कलेवा तोर बार बहुत गंदा होइ गया है, और अब पानी गरमाई के तो नहाइ लिहे। 8-8 रोज बीत जाला, नहाबे नहीं करते। तो कहत रह्यो ना अम्मा कि तोहार बेटवा बहुत नालायक है, बहुत नालायक है। हम नालायक नाहीं है अम्मा, देख लियो अपने कमाई से तोहरे खातिर तीन तलहिया झुमका लइके आए है अम्मा, देख लियो। नाहीं हमार बच्चा, तू कमात धमात नाहीं रह्यो, तो दुनिया के ताना सुन सुन हम बहुत परेशान रहन। यही के नाते कबो कबो उल्टा सीधा बोल देत रहन बच्चा, तू बहुत लायक बेटवा हो हमार। आओ हमार भैया, आओ बैठो हमरे लगवा, काहे खड़ा हो, आओ। ए सारे चोरवा, चल सारे ते पहले चौपाल पे, आज वहीं मारि के तोर हाथ गोड़ तूर दिहा। अरे हे, तनी जबनिया संभार के निकालो, संभार के। तोहे पता ना है कौन ना है हमार बड़के जज्जे ना है, जिला जवार में बहुत फेमस है हम। काव किहे है हमार बेटवा, जौन यस गरजत हो तू आई के हमरे दुआरे? काकी, तू जानत नाहीं हो एकरे बारे में, तब कहत हो। इस सार दादा के हमरे दारू पियाइस है, दारू। अच्छा, एक तो तोहरे बाप का हमार लड़िका हराम के दारू पियाइस, और ऊपर से तू दहिजर के पूत लाठी लइके हमरे दुआरी पे आए हो, अब्बा मार के तोहर मुँह फोड़ दिया। अरे हमार बात तो सुनो पूरा पहिले। ये सार हमरे बाप के दारू पियाइन, और जब वो खूब नशा म होइ गइन, तो गए उनके दोनों किडनी बेच दे, और बेच के यह देखो तोहरे खातिर वही पैसा झुमका लइके आया है।